बात तो सही है, कहत बाटू। प्रखंड हो या जिला भीख मांगे से हिला, प्रखंड हो या जिला भीख मांगे से हिला। साढ़ू भाई, साढ़ू भाई। प्रखंड हो या जिला भीख मांगे से हिला, प्रखंड हो या जिला भीख मांगे से हिला। छपरा लवट के न जाएंगे, दिन रात भीख मांगेंगे। छपरा लवट के न जाएंगे, दिन रात भीख मांगेंगे। ए स्वामी। हाँ। कुछ कमाई उमाई भा कि नाही सबेरे से? आवत देर न होए, पीछे पहुँच जाबू। कुछ कमाई धमाई भई कि नाही, झोला चेक करे लगबू। एको रुपये के बोहनी नाही भयो बा? अबे हमका आधा घंटा ना भयो आए। अब एको मनई आए ना आए, ठीक बा, कहाँ से भीख मिल जाए? तोका आए आधा घंटा होइ गयो, लेकिन अबे 1 रुपये के बोहनी नाही भे, कटी चमन्नियो। नाही, नाही भई बे। अरे हमका अपने बहिनी के हियाँ आज जाए का है, तोहे तो पता बाटे, खर्चा पानी देबा तब जाब, न कैसे जाब? तोहार गोड़वा हम बान्हे तोका पकड़े ही, जातू नाही। अरे पैसो वैसो माल पानी देबा तब त। माल पानी बे नाही बे, जा। नाही बे? नाही भैया, जा। सुना, हम जाते अपने बड़की दीदी के हियाँ। हाँ। और तू पूरा दिन पूरी रात हाँ। यहीं रोडिन पे बैठ के भीख मांगे, गाँव में भीख मांगे जिन जाया। ठीक है, जा। जानता है काहे? हाँ। काहे गाँव हमार नात रिश्तेदार हैं, बहुत जने हमका जानत पहचानत हिन, एकरे वजह से गाँव तोका ना जाए के है। ठीक है भैया, एक बार समझाए दू, हम समझ गए, हम पागल चूतिया ना होई। हाँ, और हम अपने दीदी के हियाँ से काल लौट के आउब, एको रुपये खर्चा बर्चा जिन करा, जितना पाए रहा कुल हिसाब रखे रहा, हम आउब तो तोसे लेबै। चला ठीक है। हाँ। प्रखंड हो या जिला भीख मांगे से हिला। आवा बहिनी, आवा, आवा, बैठा, बैठा, बैठा। दीदी, तोरे ये सोफा नाई बे? अरे नाही, जब से तोहार फोनवा आई बहिनी ने, तब से हम ही बैठ के लखत हई। उहे तोहार राह ताकत रही, तू कितना जल्दी आई जा। और भले हू? भले है। ए बिट्टी, बिट्टी रे, हियाँ आउ। हाँ माई, का हुआ है? कहते तोहार मौसी आई है, जा एक भेली गुड़ निकाल लावा भुसवा में से और एक लोटा पानी लेता आवा। नमस्ते मौसी। हाँ नमस्ते दीदी। हाँ? हम घरे के पानी नाई पीत नलका वाला। तब नलका वाला ना पी, तू गड़ही के पानी पियत हू? हाँ, गड़ही के नाई पीत। हाँ। हम बिसलरी के पानी पीत ही। बिसलरी के पानी होत है? हाँ, हाँ, बिसलरी के पानी फिल्टर वाला, उ सब नाई पी पउते, बड़ा महंगा आवत है जरा सा। अच्छा चला ठीक बा, ओका कुल छोड़ा, चला खाना वाना खाई ले। हाँ, हम घरे खाना नाई खाई। तू घरे का पानी ना पी, तू घरे खाना ना खा, तू तब हवा पी के जियत हो? हवा ना, हाँ। खाना खाई थी लेकिन घरे के ना, होटल वाला। हमार स्पेशल थाली रोज आवत है, एकदम सजी सजावट। अच्छा, होटल के खाना मंगाए के खात हो तू? और इतना ही ना, हाँ। जानता हो, जोन ई साड़ी कपड़ा पहनी थी ना, बाजार से ना ले, इतना दुकाने से ले। तब कहाँ से लेत हू भैया, जब तू बाजार से ना लेतू? ऑनलाइन मंगाई थी, ऑनलाइन। जा बहिनी, तुहू गजब मजाक कुहू है। ऑनलाइन त हमहू मंगाई थे, हे हमार सड़िए देखत हो, पूरा ही पाट 150 का है। अबे जौन है परसों मंगाए है, आज पहिने है, देखत हो कितना चमकता। हाँ, तो हमार तुलना अपने आप से करता हूँ, तोहार बहिनी ना 150 के साड़ी नाहीं पहिनतीन, पूरा पार 50,000 के साड़ी हो, हियाँ से ऑनलाइन नाहीं आवत, अमेरिका से आवत है, अमेरिका से। अच्छा, इतना महंगा, महंगा? ई दुबई के झुमका पहिने है, देखत नाहीं हो? हाँ, देखत है, वैसे एकदम चमकत बा उज्जर उज्जर। राजस्थान के देखत हो, डायमंड के मंगलसूत्र। अच्छा, ई बतावा बहिनिया, तहार दुल्हाऊ कवन कमवा करत हन जौन इतना पैसवा आवत है? अरे, अगर उनकर जौन है ना पैसा सुन लेबू, तोहरे पैरे तरी जमीन खसक के ना हुआँ हुआँ चली जाए। अरे, अब बताइन द बहिनिया, बतावा। उनकर ना हाँ। 8,000 है सैलरी। एक महीने के? हाँ? एक महीने के सैलरी ना, हाँ। रोज के। रोज के 8,000? हाँ। तब तो खूब पैसा छापत हन है। बहुत पैसा छापत हिन, जान ला दिन रात कमात हिन, और इतना पैसा बना कि हम काव बताई, कबो कबो जे हमरे हिन नात रिश्तेदार आवत हिन ना, हाँ। उनका दे देती। हमरे घरे में 10-10, 20-20 ठी नौकर चाकर चारों कइती लगा, एसी, कूलर, फ्रिज, उ सब नौकर चाकर के घरे में लगवाई दे। अच्छा, ई बताओ बहिनी, हमका हुआँ बिटियो बदे काव लाई है? तो का तोरे बिटिया बरे? हाँ। लइके तो कुछ नाहीं आए है, लेकिन तोहरे बिटिया के बियाह है, हम सोचत हई ना, एक ही चानी के मंगलसूत्र दे दिए। और घरवाली? ठीक बा जीजा जी। हे, हे, तोहार घरवाली है इनकी साली यही? अरे सालिन ते आधी घरवाली होतिन, कहो साली। हाँ जीजा बिल्कुल। अरे दीदी तुहू का बिना फालतू के बुरा मानत हो, वैसे कहावत कहिन गेवा बाटे, साली आधा घरवाली होबई करत ही। हाँ, हाँ, अब है कहि देई ना, आधा जमीनिया सढ़ुआइनी एक नाम लिख दे त गड़िया फाट के दोना होइ जाए। मजाक करत बाटी, मजाक। कहो साली जी। हाँ जीजा जी। बुढ़ाई दाई मजाक करत हैं। अब पानी उनी पियो के नहीं? अरे जीजा जी, तुहें पता है बाटे, हम ई सब गाँव के पानी ना पीत, बिसलरी पानी पीत ही, उहउ आपन हम पानी लिया भुलाई गए। अरे तू मॉडर्न जमाना के सढ़ुआइन हो, कहे तू तो एक डाला मंगाई देत हम पनिया। अरे जीजा, तू भला गाँव के पानी पिया दे भाई, बहुत बड़ी बात बा। ए बेटी, पानी लेके, पानी लेके तो। अरे नाहीं, नाहीं, नाहीं। हाँ। बिसलरी के मंगाए क हो तो मंगाई दा। और कहत यहाँ भूसा में से गुड़ निकाल लियावा। जीजा, तोहे पता बाटे, हम सब गुड़ हमरे हियाँ कुकुर खात ही, भैंस गोरू खात ही। हम सब बढ़िया बढ़िया काजू कतरी उतरी खाई थी। एकदम पगलई हू का? इतना बढ़िया सढ़ुआइन बाटे, अगर भेली गुड़ खाए, करिए न हो जाए। करिए ना कहता, गोर हो जाए, जैसे तू करिए भया। जानत हऊ बहिनिया, यहाँ गाँव के गुड़ एकदम फेमस होत है। अगर छेना रसगुल्ला दुइ ठे खाई लेबू ना, पिचकारी मारे लगबू, लेकिन गुड़ अगर चार ठे खाई लेबू ना, तबो तोहार पेट एकदम सही रहे। अरे, अब होली थोड़ी ना आई, हम पिचकारी मारे लागब, कहो जीजा। अरे, उ जैसे कि पेटवा खराब हो जात है ना, ओकर बात करत ही। पोटी होता है, पोटी। हाँ, हाँ, उहई। मार ढेर के अंग्रेजी बोलत बाटू सढ़ुआइन। अरे जीजा, त तोहार सढ़ुआइन इंग्लिश ना बोली ही। अब बतावा, संझा के रुकबू कि चली जाबू? नहीं जीजा, अबे रुकब हम एक दुई महीना। ठीक है, तोहार भी हम अब पनीर पकौड़ा मंगा देत। हे बहिनी, हे, तई हर बैठ त। देखा मौसी, एक दुई महीना रुकू जिन, अगर हियाँ रहबू न होई, दाल भात खाए के पबू, बताई। काहे हमका हियाँ खसकाई दू? अब बोला, अब बोला। ई का? का बोली है? ए, जानतू ना, बहुत छिनरा बाटन, मैं छुई हो जाई तब तोहका। अरे, तो सढ़ुआइन हन, और छुई देब त का छोट हो जाई? अगर जीजा हमका छुई देही ना, तो हम जीजा के प्यार में महक जा। देखत बाटे। तुरंते भगाओ इनका अपने घरे से, बताई देत ही। कहो बहिनिया, तू हियाँ आई हो हमका खुश करे कि हमरे जवन है दिले पे नमक छिड़के आई हो? तू खुश करब, तोरे भतारो खुश करब, दुन्नो जने खुश कई जाब, दुखी हम केउ को ना छोड़ब। सढ़ुआइन हो, एक बात बतावा। हाँ। साढ़ू कौन कमो करत हन, वही कमो हमहू सीखे दे ना। अरे जीजा जी, उ सब तोहरे बस के बात नाई ना, बहुत ओमन मेहनत लागत, बहुत कठिन वाला काम बा। हमार दुल्हा जौन काम करथिन ना, उ तोहरे बस के बात नाई। अरे, ये कई ले यहाँ देखत हऊ बे, फरसा चलाई का आवत हन, हैं? अरे, उ मेहनत नाई, पढ़ाई लिखाई वाला मेहनत कहत बाटिन। हियाँ हम अंगूठा टेक बाटी। अंगूठा टेक हो चाहे अंगूठा छाप हो, लेकिन हमरे हस्बैंड के बराबरी केउ नाई कइ सकत। बात तो सही है कहत बाटू। प्रखंड हो या जिला भीख मांगे से हिला, प्रखंड हो या जिला भीख मांगे से हिला। साढ़ू भाई, साढ़ू भाई। जल्दी से निकालत जा, जवन होए 10, 20, 5, 1000, जल्दी से भीख दा हमका। ए भैया, हाँ। हमरे दीदी बहुत गरीब हइन, हियाँ तोका भीख ना मिल पाए, जाना। हमार काम है, आए हमका भीख चाहिए, जेकरे घरे जाइत है, बिना भीख ले ना आए हम आइत। अखिया खोला अपन, देखा कहाँ बाटा तू। ए बिट्टी है, देख, देख, तोर मौसा है, तोर मौसा। हाँ, मौसी तो है ना, वापस देखा तही। ये जीजा ना, ये हमार मनसेधू ना होय। साढ़ू भाई, कहाँ तू चला कर, हाँ? भीख मांगत है, भीख, भीख मांगत है, हमार धंधा है, रोजगार है, का करी तोरा घरे आके बैठे रही? भीख मांगत है? और का? कहो सढ़ुआइन, इतना लंबा लंबा फेंकत रहू, बिसलेरी पीत है, होटल के खाना खाइत है, ये भीख मंगवात बाटू अपने मनसेधू से। अरे बाबू, तबे तो एक दिन का 8000 रुपये कमा। एक मिनट जीजा जी, एक मिनट। एक शकल के का दू मनई नाहीं हो सकते? दू ठे ना, पूरा पूरा सात मनई होत है। हाँ, तब इनका कैसे जाने कि हमार मनसेधू हन? ई चिरकुट भिखमंगा हमार पति है, हमार पति। ए, रुक जा, रुक जा। भैया, तू इनका चिन्हत है? इनका चिन्हत है, तू चिन्हत है, एनाऊ चिन्हत है, एनाऊ चिन्हत है, सब चिन्हत है। हम के यही? हाँ? हम के? तू हमार बड़का साढ़ू है। हाँ, ये हमार बड़की सढ़ुआइन हइन, ये उनकर बिटिया नहीं, हमार मेहरारू हइन। हाँ, देख ले, देख ले। अरे जा बहिनिया जा, मनसेधू के देखा कैसन हालत बनाए हैं, फटा कपड़ा पहिनाए हैं, भीख मंगवावत हैं। अपनो आँख हियाँ बड़ा बड़ा फेंकत हैं, बिसलेरी के पानी पीत है, होटल वाला खाना खाइत है, 20,000 वाला साड़ी पहिरित है। हमका लागत बने, ई राती के खनवा न खात है, नून रोटी चाट के सो जात हो यहाँ पानी पी के। ई जवन कहब तोसी ने, हाँ। बड़ा बड़ा डायलॉग मारे बने, हाँ। वो एकदम बिल्कुल सही मारे, ठीक बा? आ डेली बिसलरी के बॉटल पिए थे 5000 रुपये लीटर, और होटले में खाना खात है, और महंगी महंगी ऑनलाइन साड़ी पहनत है, हर चीज एक नंबर के पहनत खात है, ठीक बा? एकर शौक एकदम वीआईपी है। अरे त का भीख मांगे में इतना पैसा बा? तो? बहुत पैसा सही में? कौनो दिन 8000, कौनो दिन 10,000, कौनो कौनो दिन ना, जहाँ जौन दिन लगन उगन रहत है ना, हाँ, हाँ। वो दिन जौन दिन बड़ा बड़ा मनई आ गए, हाँ। 20-20 हजार। जब यही कुंभ मेलवा लाग रहा, महाकुंभ हुआ, हाँ, हाँ। कौनो दिन 50,000, कौनो दिन 1 लाख के हमार धंधा होत रहा। अच्छा ठीक बा, तू ही खड़ा रहा, हम आवत ही अब बहिने। ठीक है, ठीक है, आवा। हे बुढ़ऊ, आवत है। ठीक बा, ठीक बा। करे दहिजरा के नाती, जब तोका हम मना करे रहे, वही रोडे भीख मांगे, आस पास गाँव में नात रिश्तेदार में कतौ जिन जा, का करे मुँह उठाए के आया? हाँ। सबेरे से रोडे पे एक्के जगह बैठे रहे, ना धंधा भा, ना बोहनी भा, तो का करी बतावा? तोका हमार ये बहिनिया और मिला और कतौ आसपास के घर दुआर ना मिलत रहन है? अरे तो भैया, एक ओर से शुरू करब ना, एक्कौ घर थोड़ी छोड़ब, तबे तो 8000 लेके आओ समूह के। अरे दहिजरा के नाती चोरवा, तई मारे हमार पूरा नाक कटाई दे। अपने बहिनी के आगे इतना बड़ा बड़ा फेंके रहे है कि हमार मनसेधु बहुत बड़का बिजनेस वाला है, बहुत पैसा कमात है, लेकिन तुम आए के मारे हमार बेइज्जती करवाई ना आया। देखा, एक्कौ नात, रिश्तेदार, यार, दोस्त, घर, गाँव कुछ ना छोड़ब, सबकौ मांगब। मंगबा तू? सही है ही। हाँ। तू मंगबा रिश्तेदारी में? और का? अब दोबारा अगर हमरे रिश्तेदारी में कत्तौ देखाई गया स्वामी, तो जान ला हम तोहर जान लइ लेब, हम ना समझब कि तुम मनसेधु हया। चला ठीक बा, एक जगह वहीं रोडे पे बैठ के मांगब, दिन भरे में वही 100-200 लेके आउब। नाही, रोडे पे नाही मांगे का। हाँ। अरे अमेरिका, अमेरिका निकल जा। अमेरिका ना का तो दुबई चला जाए, पैदल चला जाब। अमेरिका, दुबई कत्तौ चला जा, अरे कत्तौ चला जा, चाहे जैसे जा तू। अरे हाँ मौसा, मौसी दुबई के झुमका पहिनत हिन ना। चुप रहा, बोला जिन ना, अब बता। बोला जी। खड़ा रहा ही। कपड़ा उतारा जल्दी। के कपड़ा उतारे? तू उतारा। का करे उतारी कपड़ा? अरे उतारा भैया, बतावत ही ने। का करे उतारी बतावा? ना उतारबा तो हम उतार देबे, बता देत ही। अरे बतउबू भाई, का करे उतारी? पहले उतारा, एकरे बाद बतावत ही भैया, काहे परेशान हा? इतना बढ़िया मौका मिले बाटे, ओका हाथे से थोड़ी जाए देबे। अब लागत है एकदम, रुको रहा, एका धई दे। हाँ, ई ठीक लागत बा। पकड़ा एका। का होए? पकड़ा। का होए? पकड़ा। अब ठीक बा, चला आवा। कहाँ चली? आवा, बतावत ही। जानता है रिश्तेदार, हाँ। जवन काम तू करत है ना, अब तोहरे साथे साथे एनहु वही काम करिहैं। हम तो भीख मांगित हुए। हाँ, तो एनहु अब भीख मांगिही। के मांगे भीख? के मांगे भीख? हाँ, भीख ऊख हम ना मांगब, हमार बहुत इज्जत बाटे। इज्जत बाटे त काहे हमें इज्जत तोहार चली जात बाटे कि तोहार बलात्कार ना करत जो तोहार इज्जत चली जात बाटे? अरे दुआरे दुआरे जाओ, लु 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 आओ, झु झु आओ, बताओ तो, ई सब काम हमरे पास के ना बाटे। हाँ, त हियाँ गाँव ना करे, दूरी दूरी हुआ के तोहका चिन्हत बाटे, कहो रिश्तेदार। और का? अब तो तू जाना, अब तोहे लड़की मानुष जान के ज्यादा देही पैसा। अरे कुछ सहूर सीख ले, देखा हमार बहिनिया कितना निक निक साड़ी, कितना बढ़िया झुमका पहने बा, हमार सपना कब पूरा होए? आपन सपना हो जाए, ऊपर पूर करू, हम ना जाबे। पकड़ा, पहले बताई। ना जाब। चुप रहा। हाँ। ये बतावा, तू दिन भर के रुपये कमात है? 200। 200 कमात है ना? हाँ। एमन कौनो दिन 8000, कौनो दिन 10,000, कौनो दिन 20,000, कौनो सीमा ना कितना कमा लेबा, ठीक बा? देखा साढ़ू भाई, इधर उधर ना आई। हाँ। हमें पैसा ना आई, अपन इज्जत प्यारी बाटे। चला, आवा। ना जाब हम। आवा। अरे जा भैया, 200 रुपये में कुछ होत ना है, घरे संझा खाना ना जुहात है, जा। आवा, आवा। तू जा, हम ना जाब। आवा। जा। हे बहिनिया, बैठा, बैठा। जानता हूँ बहिनिया। हाँ। अब जान ले, जैसे तोहार दिन लौटा बाटे, खूब निक निक साड़ी उड़ी पहिरत हूँ ना। अब ऐसे हमरो मनसेधु, तोहरे मनसेधु संगे गहन भीख मांगे, खूब ढेर ढेर पैसा लेके ही ना, तब हमहू ऐसे महंगी महंगी साड़ी खरीदब, महंगा महंगा झुमका खरीदब, खूब बड़का बड़का मंगलसूत्र ऐसे हमहू खरीद खरीद पहिनबै। और सुना, अपने बिटिया खातिर ना खूब निक दुल्हा हेर के बियाह कइ देब ना बिट्टी। हाँ, तो दुल्हा जौन अपने बिटिया बरे ढूंढू ना दीदी, हाँ। उहो भिखमंगई ढूंढू, ताकि इतना पैसा कमाए ना, तोरे बिटिया के सारा शौक पूरा होइ जाए। नहीं, शुरुआती में ना, ओकर बाद में सिखाई देबै ना, बिजनेस में लगाई देब, जैसे देखा इनका लगाई देहे, वैसे दमादो के लगाई देबै। अगर और ज्यादा पैसा कमाए के होई ना दीदी, हाँ। तो एक जुगाड़ और बताई। का? तुहू ऐसे भिखमंगिन बन जा और रोडे पे, "भैया, ए भैया, दे दे, खा के नाई ना।" अरे नाही, तो हमरे घरा कुल काम धाम रहत, देखत हउ कुल गोरू बछरू बाटेन, के कुल देखे? गोरू बछरू बेच दे, नाही तो हमरे हियाँ कुल भेज दा। नाही, हम ही रहबे, वो अपन कइ लेइहैं। हाँ, माई जात हूँ भीख मांगा। हाँ, तू जाइए घरे जा लकलका, गाँव गाँव। लकलकाबे ना तो मऊ झमकाई चलब ना, जा बाबू नहीं तो भीख मांगा। हाँ, बाप तार कमाई लेके आए, हम दोनों जनी झमकउबे। ठीक बा दीदी। हाँ। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर भीख मांगने आया। अच्छा बतावा यार भाई, कहाँ से तू हमरे हियाँ आ गया, हाँ? और तोहरे चक्कर में हमार मेहरारू साला हमें भिखारी बनाई देहेस। इतना बढ़िया से रहे, इज्जत से दुई पैसे कमात रहे, अब चली तोहरे साथे गली गली भीख मांगी। हम नया नया धंधा खोले, ठीक बा, नात रिश्तेदार यार दोस्त कुछ ना चिन्हित, सबके घरे हम भीख मांगे जाइत है। तोहें कौनो दूसर धंधा ना मिला, ये भीख ही मांगे के मिले? हाँ, अब बतावा, घास घोड़ा से दोस्ती करे त काउ खाए? अरे तो चना खाए भाई। चना ना खाए, हाँ। वो पनीर खाए, मशरूम खाए, ठीक बा? कैसे खाए? मुँहे से खाए और कैसे खाए? चला भाई, मांगे भी। आवा। बैठे अपने अड्डा पे आई गई, ठीक बा? ये अड्डा है? हमार यही अड्डा है, हियाँ बैठी था। अगर हियाँ धंधा बढ़िया नाई होत ना, हाँ। तो ओकरे बाद गाँव गाँव टहरे लागी थे। हम तो भाई ई बैठ के मांगब, गाँव गाँव न जाबे, हमार बहुत जान पहचान बाटे। अगर जान पहचान के लजाबा ना, तो एक्को पैसा न पउबा, खाए तो मर जाबा, ठीक है? का बताई सरवा, बहुत बुरा फंस गई बाटी। एक आध बार एक की ना बड़ा बड़ा सेठ आवत हन, BMW, Audi, Mercedes ले ले, ठीक बा? ओन्ने इतना अपने पर्स के से निकाल के 500-500 के नोट एक ही बार में दे देत हन, ठीक है? अब 500-500 के? हाँ। हाँ, ठीक, कहाँ बाटेन? अरे, अउते वहीं एक आध सेठ बढ़िया अगर आ जाइए ना, तो जान लगा आज कम से कम 20 हजार धंधा होए। एक बार एक अंग्रेज आइ गई रही, जानता है, वो गलती से ना हमका 20,000 रुपये दे दे रही। गलती से? हाँ। तू वापस ना किए? का वापस करी, उ समझ न पाए इसके नोट है का हुआ है। अरे, वापस कइ दिए चाहत रहा बेचारी के। नहीं तो उस दिन हम भीख नहीं मांगे। हाँ। उस दिन पाई गए, ओकरे बाद चला गए घरे जल्दी से। हाँ, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी भीख मांगने रोड पे बैठा। का गाना साना तू गउबा कुछ? हमार गुरु तू है, तू हमें सिखावा, ओकरे बाद धीरे धीरे हमहू गावे लागब। देखा, जब तक तोका भीख मांगे हम सिखाउब, जब तक पूरा अच्छे से ना सीख जाबा। हाँ। जितना माल मिले सुबह से लगा के शाम तक, ओमन से आधा हमार रहे। हाँ, गुरु है तो गुरु दक्षिणे देन के पड़े। हाँ, टेंशन ना ला। वही एक मिली देखा, वही आवत ट्रैक्टर लेके। अब पहले हमें ले। ट्रैक्टर लेके आओ, अगर अमीर हो तो पैसा मिल जाए मजे के। अरे मान ला अगर सार दारू रू पियो है, ट्रैक्टर हमें से ऊपर चढ़ा देस तब? उठ के भाग लेवा जाए ना यार, काहे बकवास करता है? अच्छा, ई बताओ बहिनिया। हाँ। जवन तू पनिया पियत हू, कहाँ मिलत हू पनिया? फैक्ट्री में मिलत है। फैक्ट्री मिलत है? कहाँ बा फैक्ट्रिया? कानपुर। इतना दूर से तू पानी मंगा के पियत हू? और का, अपने बहिनी कैसे तैसे समझे हुए रे गयू। अरे, अब हमारा उ दिन आवे वाला बाटे, हमहू उहे पानी अब पीबे। भूल जे तोहार उ दिन आए, जानू कि नाही? हम मानत ही कि हमार मनसेधू भीख मांगत हिन, भीख मांग मांग के इतना ज्यादा पैसा कमाई लेथिन, तो जरूरी ना है ना कि तोहरो मनसेधू उतना ही पैसा कमाई लेही। हमरे मनसेधू के अंदर ना भीख मांगे के टैलेंट है, टैलेंट तोहरे मनसेधू के अंदर उ ना आवे। अरे धीरे धीरे सीख जइहे। ई जवन तू साड़ी पहने हौ ना, ई कवन वैरायटी का है? ई? हाँ। ई चिकनी चमेली। ई चिकनी चमेली है ना, हाँ। तो हम जालीदार वाला मंगा के पहिनबै। उ त पेट गवा बाटे, ओकर पुराने जमाना के मनई पहिनत हिन। अरे, एक त कवन नया मॉडल चलब, कौन चलब बिट्टी? सिल्कन मके? अरे, शिफॉन। अरे माँ बिट्टी जाना। Party wear. हाँ, पार्टी वियर वाली साड़ी हम मंगउबै ऑनलाइन से। चला ठीक है दीदी, मंगाई लू। अगर जीजा न लियही ना, हाँ। तो हम जितना साड़ी रिजेक्ट करे है ना, कुल तोहका दई दे। अरे मौसी, जब तू इतना अमीर बाटू, माई के दे ना पैसा कुछ उधार। पैसा लेबू? आइन है कुछ लइके अउबे नहीं किहिन, एक सड़हा बतासा न लइके आई है। अच्छा दीदी, बतावा, हम छोटवा रही, तू बड़वा रहू, तोहका देई चाहे कि ऊपर से हम तोहका देई? अरे मान ला भले बड़वा रहे, लेकिन तोहसे गरीब तही। चला ठीक बा, अगले बार आउब तो जरूर तोहे न कुछ लेके आउब। हाँ, हाँ। का हो तू आ गया? हाँ, आ गए। काहे का आ गया? भीख हम ना मांगब, हमरे बस के नाई बाटे। अरे काहे के नाई बस के बा? जब चार दिन मंगता तब तो बस के होता, एक दिन में कुल सीख जाबा। अरे जनबू, हमई ने कुल हमरे जान पहचान के मनई आवत हन, कहत हन, "का हो भीख मांगता, भीख, भिखारी होइ गया, भीख मंगा?" हाँ, कह दे, "हाँ, भिखारी होइ गया, माँ मेहरारू भेजे बाटे।" अगर तोहाँ इतना पैसा जरूरत बाटे, हाँ, पकड़ा भगोना, जा तुहिन मांगा भीख, हम ना जाबे, हम घरे खाना ना बनाई लेबे। भीख तोहई के मांगे के पड़े। देखी था, कौन सा मंगवावत हंसी भीख, हाँ? मंगवावा तू। कहत रहे ना दीदी, हाँ। जीजक बस के बात ना है ना भीख मांगब, सब हमरे मनसेधू की तरह ना होई जही जान। तड़ुआई नो तार मनसेधू लातर आई लातर, जानू नहीं, ये सबके गोड़े मोड़े गिर भीख मांगत है, उ सब हमरे बस के नाई बाटे। ए जीजा, खबरदार, अगर हमरे मनसेधू के बारे में एक शब्द अगर उल्टा पुल्टा बोले तो समझा, भीखो मांगे के एक अंदर टैलेंट होते, तोहरी की तरह ना खोड़ा कटोरा लइया खुरपी कमाना फेंक दे हैं। ओका टैलेंट ना है कहतन कि ट्रैक्टर के आगे वो लड़की भीख मांगा, चार चक्का के आगे वो लड़की भीख मांगा, ना। जबरदस्ती मांगत हन। अच्छा, ना है तोहरे आगे लिए ही केउ धाई दही मांगे के ना पड़े। देखत हूँ दीदी, ऐसे तू पहनबू हमरी तरह महंगी महंगी साड़ी, हमार बराबरी करे चली। तोहरे दीदी के झमकावे के अपने दीदी के लिया जो ही मंगवाओ भीख। भीख ना मांगब, हम दूसर बियाह कइ लेबे, जा, ओसे जा, कइ मंगवाओ। ले, जा, कइ ले। हम तो चाहते ही बाटे तू चली जा। ए जीजा, हम छोड़ाऊ ना देब। अगर हमरे दीदी के छोड़बा ना, तो ओकर पीछे 10 लाख रुपया तोसे ले। 10 लाख? हाँ। कहाँ से लाउब हम? अब चाहे जहाँ से लाओ, भीख मांगा या चाहे 10 लाख रुपया दा। भीख हो ना। दीदी, अब तू सोच ला, तोहे काउ करे का है, हम तो चले अपने घरे दुआरे। चला ठीक बा, जा। माई, एक काम कर, तू कपड़ा पहिना और कटोरा ला, निकर जा। भीख तो नहीं से मंगवाउब हम, चाहे जौने हालत में कैसे हो ना मंगिया भीख।